कहो मास्टर साहब, एक बात बताओ, हमरे कुलबुल का तू पंजीरी काहे ना देते रोज? आय, घरे जात है, इतना नंगात है, रोवत गावत है तमाम, तू उन्हें पंजीरी काहे ना देते यार? जब पंजीरिया पूरे स्कूलवा के लड़कवन भर का आवत है, तब का अकेले तू फाँकत हो बैठ के कि बेचत वचत हो, हमें बताओ। ओकर जाई हम दरखास्त देई हुआँ जिला पर यहाँ, ठीक है? हमरे लड़का के पंजीरी काहे के नाहीं देते हो, एकर जवाब तोहें आज देक परी। ओका दिन भर दौड़ाए रहिहैं, पानी मंगवइहैं, मूड़ मिजवइहैं, कुल कुल काम करवइहैं वसे, और पंजीरी माँगे लागी तो ओका भगा देबो। तू बड़े मास्टर बना घूमत हवा, इतना मोटी पगार लेत हो, वसे तोहार पेट नाहीं भरत, पंजीरिया लड़कवन के फाँक के तू पेट भरत हवा आपन। ऐसा है राम पदारथ, लिमिट में बोलना, ठीक है? बच्चों के सामने किसी भी तरीके का इंसल्ट हमको पसंद है नहीं। ये हियाड़क पड़वा होई के पंजीरी खाए लायक है? ये पंजीरी छोटे बच्चों के लिए है, आनी बानी में मिलता है, सबको नहीं पंजीरी दिया जाता है। पंजीरी खइहैं आए कहिया। अब हमें गियर में लेके कोशिश न कियो तू राम पदारथ, नहीं तो बता दे रहा हूँ, सरकारी आदमी हूँ मैं। ऐसा कार्रवाई करूंगा कि जिंदगी चौपट हो जाएगी तुम्हारी, इतना बताए दे रहा हूँ। पंजीरी खइहैं आए, ई मुँह मसूरी के दाल, रोटी सब्जी और दाल चावल खीर खिचड़ी मिलत हवा का खाए के इनका पेट नाहीं भरत। पंजीरी खइहैं, पंजीरी दे दियो इन्हें। नाहीं बापा, ये झूठ बोलत है। समय दिन बिफई और सुकई सबे हमरे सथवे पढ़त है, वरना ये मूठा भर भर पंजीरी दियत है, खाली हमही नाहीं देते। ये जब होत है तब हमें मारे करत है, पानी मंगावे, मूड़ मिजवावे, कुल काम करवावत है, हमसे पंजीरिया नाहीं देते हमें खाए खातिर। तू अत्याचार कर रहे हो मास्टर साहब, का बताई देत है। मने तोहार लड़के तो कॉन्वेंट में पढ़े, हुआँ जाए के बरिस्टर बने, और हमरे सबके लड़कन से तू मूड़ मिजवाओ, पानी मंगवाओ, दिन भर काम करवाओ, ओकरे बाद वन्हें तू पंजीरी न दियो एक मूठा। ना, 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 कतई बर्दाश्त है नाहीं है, मामला बहुत आगे तक जाई। हम पूरे गाँव के मनई ना इकट्ठा किहन स्कूल में, तो तू कहो, ठीक है, तू दियो धमकी, हमें देखी थे तोहरे कितना जांगर है कि तो हमरे कुलबुल पंजीरी रोज खइहैं, और नाहीं क्यों न खाई पूरे स्कूल भरे महिया। एका खरती हम ताल के डारब स्कूलों में, का बताई देते तुहें। बस बहुत होइ गया, बहुत ज्यादा होइ गया राम पदारथ। जरा सा गुरु के लिए पानी ले आए एक लोटा, आय, कबो मूड़ दर्द कर रहा, वहका मीज दिहिन तो कवन बड़ा तीर तोप चलाए लिहिन है। तू गाँव नाहीं, पूरे संसार के मनई इकट्ठा कर लियो, जौन नियम कायदा है वही मैं करूँगा, उससे फाजिल कुछ नहीं करूँगा। पंजीरी इनको नहीं मिलना चाहिए तो नहीं मिलेगा। आनी बानी में ले जाके एडमिशन कराओ, तुम्हारा कोई छोटा बच्चा हुए 5 साल तक, उसको पंजीरी रोज दिया जाएगा। इसके अलावा किसी को कुछ नहीं मिलेगा, ठीक है? इनके लिए ड्रेस आता है, कॉपी किताब आता है, झोरा बैग का पैसा आता है, जूता का पैसा आता है, वो सब दे देता हूँ। फर्जी बात बिल्कुल नहीं करना, इतना बता दे रहा हूँ। हमारी खोपड़ी वैसा भी खराब है, उसको और खराब मत करो, नाहीं तो हम मोट मनई देख के डराब ना तुहें। अब्बे बवाल होइ जाए, सारे स्कूल के मास्टरन का इकट्ठा कइके तुहें बाँध के मारब स्कूले में। मने तुहें तो तनखइया के बदिया पेंशनियो चाही मास्टर साहब, अब लड़कवन का खनवा के बदिया पंजीरी नाहीं चाही। बस तुमसे आखिरी बार कहित है, रिक्वेस्ट निवेदन नाहीं करित है, आदेश देइत है। हम लड़का का बाप हूँ, पेरेंट्स, ठीक है, कदर करे सीख लियो। लड़के हैं तो तू हो, लड़के न रहिए तो तुहू न रहबो, एका जाने रहो तू। यहाँ घास नाहीं छोलबो स्कूल में बैठ के। हमरे लड़का का अगर पंजीरी न मिला तो बात जाई बगच। कुलबुल हमरे पंजीरी खइहैं तब सब लड़के खइहैं, नाहीं क्यों न खाई। ठीक है, जैसे तुहें तनख्वाह के बाद पेंशन चाही, वैसे हमरे कुलबुल का खाना के बाद चाही पंजीरी। या महान न बाझो तू। गजब का पागल आदमी है, जैसा लड़का वैसा बाप। हमरे पेंशन से तुहें का दिक्कत है? पेंशन सरकार के खाता से आवे है, तोहरे घर से नाहीं आवे है, का बताए देत है राम पदारथ। अति न किहो, अति बिल्कुल बर्दाश्त नाहीं है। चला जाओ अपन लड़का परिका हियाँ से, लइका नाहीं नौवा काट भगाई देब, जिंदगी में स्कूल में न घुसाई देब, वैसे टहरिहैं, भैंस चरइहैं, ससुरिहैं। लेके जाओ हियाँ से। देखा था बप्पा, ऐसा ये दिन भर हमें ससुर सार बनावत है, दिन भर हमसे पानी मंगवावत है, दौड़ावत है दिन भर। और ओकरे बाद पंजीरी माँगे लागो तो इनका मूड़ पिरात है। बप्पा, एका जान लिया, हम पढ़ाई लिखाई छोड़ देब अगर हमें ये आज के बाद ससुर सार बनाई न पंजीरी ना देन तो। तैं चुप रह सारे, चुप पे खड़ा रहना, उठा के पटक दे, बप्पा परान निकल जाई। ठीक है, अब मास्टर साहब तुहें हम आखिरी बार समझाई थे, समझ जाओ। अबहीं सोझे समझाई थे, नाहीं टेढ़े समझाए हमें आवत है, बहुत नीक के आवत है। हमरे सामने केहू टिकत उकत नाहीं, हम ऐसे सीधा छूटब तब गोंडे जाब जिला पर। ठीक है, और तू 1 मिनट आज के बाद अगर स्कूल में देर से आयो, जल्दी स्कूल बंद किहो, ना पढ़ायो, तब तवन वीडियो बनी और जाई फेसबुक पर, का बताई देत है मास्टर साहब। ठीक है, तू करो हमसे दुश्मनी। ठीक है। अच्छा ठीक है राम पदारथ, हियाँ से जाओ बहिन, कल से हम कुछ व्यवस्था कर देंगे इस बच्चे की। जाओ हियाँ से यार, जाओ, हमें पढ़ावे लिखावे दियो, हमरे पीछे न पड़ो तू बिना मतलब के।